ई का बोलत है तू, का खोल के दिखाई देबे? अरे यार, इन्हें सोचत हिन ज्यादा पैसा कमाते ही, ले चला खोल के दिखाई देबे, तो सुन में आए यार। इधर आ जाओ, भैंस के डाल दी है। अब हाँ डलवा, भैंस धई दे चुम्मा धर। अरे, नहीं, भैंस ना खाए। देखो तो पूरा खेत गोड़ दिया, लहसुनो लगा दिया, अब इनकर सब सारे में पता नहीं बाटे। चली देखी, घर खोल के चला गए हैं, इनके सब समझ में नहीं होता है, पता नहीं कहाँ चला गए हैं। एक तो आज वीडियो बनवाई रहा, ना समझ होता है, अभी तक आए नहीं ना निया, जौन की स्क्रिप्ट लिखाई बाटे, चले के वीडियो बनवाई बाटे, दिमाग कैसे खराब कर देते हैं, पता नहीं कितना देर में आई। पहले कॉपी लेके आई तो बताई, पहले लिखी हम ही ना, समझ में नहीं होता है। अगर लिखब ना तो कैसे होए काम? आवे दे इन्हन के, तो नहीं बताई यार। का भैया? का बा? स्क्रिप्टिया लिख्या? नाहीं, हम तोहरे माथे, तुम्हरे माथे रहे। दादा के गाड़ी घोड़ा में बतलाव करे। बताई थे। इतना काहे गरमात है, पहले बतावा। अरे बता रहे 9 बजे आई जाबे तो भाई का बात है, स्क्रिप्ट कैसे लिखाए? हाँ, चलबे कि नाहीं वीडियो बनाए आज? हम चला, पहले स्क्रिप्टिया तू लिखा, हम चला बिना रेडी है यार, भैया हमसे लिखे तो बस चली वीडियो बनावे। सुना, आज रोहित को रोल दे दी क्या? का रोहित रोल दे देबे, बतावत, हाँ? ओके सारे कैमरा के पीछे सही रहे, समझे? उ सार कैमरा के आगे आओ सार हग मारत, जैसे बोकरी हगे। रोहित रोल दे देबे। ओके ले चला सारे चाय पानी दुकान खुलवाए तू जगह। बड़का रोहित रोल देवा सब है। काहे इतना गरमात है? वीडियो बनावे चलबे कि नहीं? गरमात है तो ऐसे नहीं कि जना तू ही सब करे वाला है। लई लेबे तो कुछ करबे करे ने हुआ। या कैमरा दे दे, थमाई दे, कैमरा दे, या चाय पानी कुछ मंगाई दे, वो करे कुछ तो करे ने। ई तो बात सही कहत है यार, मगर हमरे ई ना समझ में आता, गौना वाले सारे हमें सबन के सोचत ही इतना, ई सोचत होई कि इन्हन सारे खूब पैसा कमात होई। सोचत तो भाई, ऐसे काम ही करते, मनई सोची हम भाई पैसा कमाते हैं। चली गौना वाले के खोल के दिखाई दे, हमें के लागत बाटे। ई का बोलत है तू, का खोल के दिखाई देबे? अरे यार, इन्हन सोचत हिन ज्यादा पैसा कमाते हैं, ले चला खोल के दिखाई देबे, तो समझ में आए अपन बैंक बैलेंस। बैंक बैलेंस खोल के दिखाऊबे? कहू का ना? बैंक बैलेंस में जैसे पहले रखे रहता पैसा। के रखे रे? अरे कुल मिला के 12 रुपया 4 आना बचे बाटे। इन गाँव वालन के लागत बा बहुत पैसा कमाए लेते हैं। और यहाँ देखत स्क्रिप्ट लिखे में गांड फाट जात बा। हाँ, हाँ, लिखे, लिखे पहले। अरे सुनो, आज हमके ने, हमें सपना में बहुत बढ़िया स्क्रिप्ट आई रहा। कौन स्क्रिप्ट यह है? पहले तू लिखबा? हाँ, लिखब काहे ना यार, बोला। बोली? हाँ, बोलो। अरे सुनो। हाँ, बोलो, बोलो। पहले लिखा, अरे सुनो। अरे यार, स्क्रिप्टिया बोलबे? अरे यार, ये स्क्रिप्ट ये, अरे सुन। ये स्क्रिप्ट है? हाँ, ये स्क्रिप्ट है। अरे यार, ये कैसे स्क्रिप्ट बतावत है यार तू? पहले लिखा तो। ये कैसन स्क्रिप्ट बा? बस इतना ही बा का? इतना नहीं बाबू, आगे बा बोल। और काल सपना में जो ना, फिर बताओ ना, आज इतना ही आ रहा है सपना में। मतलब जो ना आज आई बा, ओके बतावत है। हाँ, अब काट पीट के लम्मा कह दे, बड़ा बाबू बतावत है। तो तू लिखते ही ना है, हम कुछ सोचा बताई दी। राय दे, हम अपने मन से लिखब। हाँ, लिखे, लिखे। काम करत रहा। हाँ, एहन आई गया हन हो, एहन आई गया हन वीडियो बनवाई। अब डंडा से तोहई सबके मारब, समझ ले रह जा। दिन भर हम घास दुई बोरिया और घास, वही घास लियावा, चना के साग लियावा। और देखा था कितना आइटम हम चोराई के लेके आई है आज। रुको रह, देखावत ही ना, तू सब रचो पतिया जाब। अरे अम्मी आई है, अब का होए? अब कैसे वीडियो बने सारा? वही बारे कहत रहे 9 बजे आई जा, नहीं अब वहीं का है ना, ले अब हमार गाड़ो टूटे। इतना सामान लेके आई है, देखा था? इनके सबने का कही? ये सब दिन बैठा रही, कौन चीज खेत में कमाई में धमाई के। देखा था धनिया मजा के लई जावा, बथुआ लई जावा। अब देखा था कितना आइटम लई आई है। वो आदमी बिगड़ते बा ना, हम जानत रहे अम्मी गुस्सा ही लागत है हमारे, इतना मुरई एक लई जावा। बिगड़े आज मारब खा। अब देखा था चना के साग लई आई है, देखा था? इतना चना के साग लई आई है, यही मरचौ लई आवा इतना ला। चनवा के सगवा लई आवा, कुराऊ के नाही, दिनो तोहर बैठा रहत है। लई आओ, जल्दी लई आओ। अब हट मुखिया ही ना बा, मुट्ठा मुट्ठी खाई डल बा सब जने। अरे पतरकी जल्दी से अपने घरे निकल ले, नहीं तहूँ मरा आ तू सबने भागत जा नहीं, बहुत मार तो है से बताई देत है। दिन भर दुआरे पहुंचा रहबे। निकल लेते हैं। अबे बउआ गवा बाटे हुआं जगह, कहाँ? बारात में गवा बाटे। देखा आज आवत है, का कहत है? और चना के साग एक्कौ देब ना, और खाबा धइ के कचरबा करब। हाँ, एक्कौ देब ना। जई बाली आई त एक्कौ बार हम एक्कौ फुनगी खाई नाई पाइत है। हट अम्मी, सही चना के साग है का ई? हाँ, हाँ, चना के साग लिया है। देखी, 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 देखी। ये तसला लिया पहले कुरई तब। अम्मी रे चिच्ची खाए तो देखी नाई कैसा। पहले तसला लियावा। हमरे मुँह में था पानी आवत बाटे। तोहरे मुँह में पानी। दे रे चित्ते। हला ला लैला। हाँ रे। खाया बिन तेज है दिन भर। यही में सरसों लियाई रहे बउआ। हाँ? सरसों लियाई रहे, चनवा में डाल आई बदे। हाँ? इधर आ जा, भाई, फिर डाल दी है। अब हाँ डलवा, भैंस धई दे है चुम्मा, धर। धर, नहीं, भैंस ना खाए है। तसला मंगाओ थी, कब्बई के ना के लेके आवे जल्दी से चनवा सगवा कुरई। अच्छा, अच्छा, रुक, लेके आता है। रखा जल्दी घरे में ले जा। कौनो हम पहले वीडियो तो ना बनाई, तुम छोड़ साथ दिया। काहे? कौनो फायदा तो नहीं बटे। और का बनाउबा झूठाई? हम सर आज हमका हम चला स्क्रिप्ट लिख ले। अच्छा। ओकरे बाबू साहब गोड़ टूट गया बाटे। अम्मी है ले तेरे पाती है क्या? धनिया है, देखा नहीं है का? धनिया? ई धनिया है, ई मरचा है, है उठा खोटत है। अच्छा। बथुआ लियाई रहे। और ये? हे, हाथ तो गोड़ का बा तोके रे? अम्मी, ये बात झगड़ा भरा, अब छुड़ावत रहे मरसरा, हमन के मिलके मारे लगे। जब तोके कहा बाटे जे, तो काहे बराते करे? तोके कहा ना, का कहे रहे? कहे रहे बाटे जिन जाए ना? हाँ। तो काहे बिन गा रहे? रसगुल्ला खाई। रसगुल्ला नहीं आँखी देखे है। नहीं। बाप इतना लिया रहा, चाभे है, तबो नहीं अघात है कभो। पेट ना मरार हो गया बा। मरार भवई बा है। तो सबे सरपैता घोर पिए, तब जाके पेट इनका फूले। चल, यही खाए हरियरी, तहूँ तोर पटाई जाए सब। आवाजू से बराते जाए जी। हाँ। चुप बे, काहे रोत इतना? हथवा टूट गवा बा। अब संझवा पुड़िया खाए कैसे जाबे? गोड़े से। गोड़े जाबे, खाबा कैसे? अरे। हाथे से। हथवा टूट गया बा ना? ई वाला काहे बरे बा? अच्छा। इखनी बा ना, नाम धोई बरे हाथ। हाँ। तो काहे नहीं जाई खाए बरे? अबे टूटा है, अबे टूटा बाटे, जा। तो लला। हाँ, जा भाई। हाँ, जाया खाइया। नेवता देहे हैं सबके घरो भरो। बढ़िया बा टूटा, हम तो ये चाहत रहे कि गोड़ हाथ टूट जाए पहली बार। अब काहे टूट जाए? ई मनावत रहा, तू लगता। एका मतलब बियाह शादी ना होई, तू ही न अकेले रहा। वही तो। अच्छा बताओ तो वहाँ ऑर्केस्ट्रा परकेस्ट्रा आई हो तो सारे झाँक झुक के तो नियत सही नहीं बा। कहा थे मार वगैरह वो छुड़ावे चक्कर में मन के पीट दिए सारे। अच्छा, तोरे गाड़ी में बहुत पौरुख बाटे, बहुत हिम्मत बाटे, बहुत ताकतवर हो गया, तू गाँव में छुड़ावे गया है। छुड़ा लेबे। हाँ? ना छुड़ावे तो कैसे हाथ टूटता? वही हाल बा, अगर बरे टूटा है, गहुआ छुड़ावे। जा छुड़ाई ले, बड़का गवर्नर बना तो छुड़ाई ले। छुड़ाई ले, हम जाती हैं सब खुद है। काहे जात? चाची। का बाबू? का बउआ ना? हाँ। ऑर्केस्ट्रा में बहुत मार खाए से सुनत है। काहे बिना मार खाए रहे ऑर्केस्ट्रा में? अब आऊ करे ना। तो का बताऊ बच्चे सही से, का भवा बाबा? सही से बताई? हाँ। हम तो जानत रहे ऑर्केस्ट्रा में मार खाए हुए, हमके मालूम रहा पहले से। ऑर्केस्ट्रा में का किहे रहे, मरान रहे? हम कुछ नहीं किहे रहे अम्मी। कुछ नहीं किहे रहे? ए, बताई, हाँ। चाची, हाँ। ए, 500, 500 1000 रुपया नोटवा दे रहू। हाँ, हाँ। 500, 500 दोनों लुटाए दे। अच्छा, ले जाके गाड़ी में डाल दे, समय लगा। हाँ। हाँ, हाँ, एके पैसा दे रहे, हम रखे रहे कि? जा चोराए ले गयो, आओ नाम लगत हमार, जब नहीं तब चोरी हमार। चोराए के ले गए रे पैसा का रे? नहीं, यही दे रहा हमके। काहे, कैसे उ दे रहा, उ देखे नहीं रहा। तो मौत कहाँ देखे रे? कहता हमार अम्मी दे रही पैसा। तो चोराई के लाई गया, वहाँ लुटाई, लंडन लुटाई चला आया। हमका चला आओ, खाए पी लेवा जाए, नाही वहाँ नचनियन के लुटाई दे। नचनिया पदनिया गहन लुटाओ। आओ बताओ बाबा, और का देखे वहाँ रे? हम जानत रहे, हटा, हम जात है, हम तो हमेशा झंझट दूर ही रह भाई। खाना ये मजे चोट लगी बा। ओका टूटा बताओ, और तोड़त है। यार देखा खून बहा दिए। चला वो तो छोड़ा, हम जात है मुरैया लेके। ना, ना, मुरई। ना, ना, मुरई चला दा। मुरई दे, मुरई दे। नहीं दे रे। हाथ हम ना देबे, जात। ओ, लई चल लिए। लई ले, खिली आए रे, मुरई उरई चला गन, अब का होए? अब का चब हबे? ए, पाती पाई है। ई धोवा नहीं पाते ना, धर पाती चबात। भैंस गोरू है का रे, पर पाती चबात है। साँड़ है। साँड़ है। हम जाते जा। हाँ, जे आए हो रंडी नाच देख के ना, अब जो घूम।